दूसर काम करी। अबहीं केहू आइ जाए, केतना दुआर मुहार कुल गंदा भवा बाटे हमार। केहू आइ जाए त का कहे? झाड़ू मार लेत ही तो ओकर बाद बर्तन सर्तन माजब धोब। ए छोटका जीजी, छोटका। तू हऊ? आवा, आवा, अंदरवा आवा, काहे मोहरवा खड़ी हऊ? ए बहिनी, तोहरे पिसान उसान होए? का करी, हमरे रिश्तेदार आइ गए हन, आ हमार पिसनौ छूटि गवा बाटे। भियान पिसाउब त देब तोहई। रिश्तेदार? के रिश्तेदार आए बा जीजी? का बताई, हमरे नंद नंदोई आए हन और हमका बतउबो नाई भएन कि हाँ आवे वाला है, नाई तो हम व्यवस्था व्यवस्था किहे रहित। हमार गेहूँ चुका रहा, यहीं से हम गेहूँ बनावे नाई पाए, चक्की धई नाई पाए। भियान गेहूँ पिसवाउब तो तोहई देब। ठीक है जिज्जी, ले लियो, ले लियो पिसना। जिज्जी, तू यहीं खड़ी रहा, हम पिसना लेके आवत हई। हाँ, हाँ, ठीक हो, जा, जा लिहे आवा तो। मोटकी जिज्जी, लो पिसना, ला। अरे बहिनी, लियावा, लियावा, दा। चला छोटका, चलत ही ना। चली बनाए उनाए के दे देई, रोटी सोटी खाए ले, तब जात जाई। चलत ही, फिर बाद में मिलब। हाँ जिज्जी, ठीक हो, जा, जा बनाए खियाए देओ। देखत हो, इनके घरे रिश्तेदार आए हन, आए हन मांग मांग के खियावे। इनके इतना नहीं जुहात कि हाँ, हम अपने घरे पिसान उसान पिसाई धई देई, तब केहू नात रिश्तेदार कभो कार आए जाए, तो हम कम से कम रोटी सोटी बनाए खियाए देई। बिना हमरे हियाँ मांगे ई मोटकी के चलबे नाई करत। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, अरे कहाँ बाटू? निकलबू ना का बहरवा? अरे का भई दखिनहिया, केस नटई फारत है? अपना तो घुसरी हउ चूल्ही में, छोड़ देहे हउ गाय, हमार पूरा धान चर लेहेस। देखत ही हा, हमार पूरा धान चर लेहेस। बतावा, जब चूल्ही में लियान रहो, तो गैया छोड़े का जरूरत रही तोहई? हाँ? ए बहिनी, का होइ गया? का होइ गया बहिनी? इतना चिल्लात हऊ तू। चला देख ले, देख ले तोहिन का भवा बाटे, केतना चिल्लात ही। मारू कुल खेत हमार चरवाए दू गाय से। ए, जब तोहे फुर्सत नाई रहा, का करे गाय छोड़ दू तू खेत में चरे बिना हमरे? हाँ? ए बहिनी, कितना चर लेहे बा तोहर खेत हमार गाय? हाँक देहे हो तू रच के देखो खेते में त तू चरवावे लागू है। यहाँ झगड़ा करे बिना हेरत रहत हो सुनो। चला चल के खुदे देखि ले ना कितना चर लेहे बाटे गइया हमार। हाँ, हाँ, चला देखाई दे, हमहू देखि लेई। अरे का देखि लेबू, तू तो उहे कुल चाहबे करत हू। अरे बहिनी रस चुप रहा तू, रिश्तेदार आए बाटन, बेइज्जती तो जिन करावा कम से कम। का बेइज्जती? जब पिसान मांग के दूसरे खियाँ से खियावत हो, तोहरे इतना नाई जुहात बाटे, घरे में तोहरे पिसान नाई रहत बाटे, तो दूसरे खियाँ से मांग मांग के नात रिश्तेदारी खातिरदारी करत हो। और आई हो बड़ी इज्जत वाली बनी हो। ए बहिनी चुप हो जा तू, नहीं तो तोहे बताउब हम। मार तो हो बेइज्जती कइ के धइ देत हो हमार। तू ही लायक है ये हो मोटका, तोहार बेइज्जती हम करावत है कि तू अपन खुद करावत हो? बिना हमरे लगे आए तोहसे चलत ना एक दिन। हमार नाई चलत कि तोहार नाई चलत? बिना हमरे घरे मांगे तोहार एको दिना पेट भरा है? बतावा। अरे हमरी मइया, एक दिना हमार गाय रच के चर का लेहेस, मारत हो कुल लटका पुरान कइ के धइ देत हो। हाँ, कितना गाय चरे बा हमार, चला तू लइ लिहू हमरे खेते में से तू। हमार नात रिश्तेदार के सामने तो कम से कम बेइज्जती जिन करावा। बड़ी आई हो बेइज्जती वाली। भगवान करे तोहार ऐसे मंगते खात बीते। का कहते? हमार मांगत खात बीते? हाँ? और का? बिना मांगे तोहार कभो पेट भरा है? जौन आज भरे? देखो, ढेर होत बा तोहार, ये जान लिहू। नाहीं त का करबो मोटका? भगवान करे तोहार टंगिया टूट जाए। तू मनावत हो हमार टांग टूट जाए? जा, तोहरे टंगिया टूट जाए, जा। भतार काटो, आई हो तू हमें सरापत हो। एक कटोरी पिसान दइ के मारू उटका पुरान कइ के धइ दू, नात रिश्तेदार के सामने हमार बेइज्जती कराए के धइ दू। अबे तो हम जात ही, लेकिन भियान फिर आउब। हमार पिसान दइ दू मनई कि नाई? ए जा, जा, तोर पिसान दइ देब। भतार काटो, काली के लौंडी आई रहिन हमका सिखावै। बतावा, इनकर खेत कजनी कितना हमार गाय गोरू चौवा चरि लिहे बाटे, जवन इतना इतना आए के हमें सुनाई दिहिन है। घबरा जिन, तोहार पता चल जाए कुल। बिना हमरे एक दिन चलत नाई तोहार। आई हू है ओटका पुरान करे, हमरे नात रिश्तेदार के सामने मारिन हमार बेइज्जती कराए के धई दिहिन है। एक कटोरिया पिसान का दई दिहिन, मारिन कुल बेइज्जती कराए दिहिन है।